औकात देख के बात करा हमार। ऊ तो हम जानते कितनी औकात है तोहार। यार, हम सोचत ही ना, हाँ। एक चीज लइ ली, अपने गाँव केउ क ना, गाँव का, अपने एरिया भरे में केउ क ना आएंगे। अरे यार, ऐसी कौन सी चीज है जो अपने एरिया में ना है ना? ना है बा राजू, सोचा। सोचत ही यार, एक हवाई जहाज ले। शुभ ना उड़े हरे डाल से, पकड़े वाले नाय ना। सुगना उड़े हरे डाल से, पकड़े वाले। ए बेटो, कहाँ है? हाँ बाबू। कहाँ जाता है? कतौ जात ना रहे, घर आ रहे, भूख लाग रही, हमके खाना वाना खाइ ली थोड़ के। यार, तोका 1 घंटा से लगत ही, कहाँ निकला रहा? का, कोनो जरूरी काम है का बाबू? जरूरी ना है, घर में काम है ना बहुत। का भाई, बताओ, तुरंत कह दी। अरे मशीन यहाँ कोयर बाल क्या लाग रखा है। ये तो ना होए बाबू। पड़वा चिल्लाता है। केथा बिना? अरे कोयरे बिना और केथा बिना चिल्लाता, तोहरे बिना कहा? बाबू। हाँ। हम कहत ही, कोयर ना बाल पाउब, बाकी चाहे जौन काम कराइ ले। अरे ये छन्नी उजाड़ डावा, चद्दर रखे के रही। एकदम पगला है का बाबू? का भला रे? हम तो कहते दीपावली आए बा, धनतेरस का कुछ सामान खरीद लेवा जाए। अरे बेटवा, मान ल्या सामान मतलब यह है। हाँ, का खरीदे के चाही बाबू धनतेरस के दिन? पहले चुप रहा। बनवे खाए वाला बर्तन सब हइये है। हाँ। पीढ़ा, बेलना वेलना। हाँ। हाँ, एक चीज है। का? बेलना टूट गया रहन है, हाँ। लकड़ी वाला। हाँ। हत्था होके। अब की लगते है लोहे के बेलना ले लें जाए। अरे यार बाबू, हम तो कहते बाबू लोहे के बेलना सूट ना करे अपने। काहे का? अरे यार, लकड़िया के बहाक मारत है, कम लागत है, और लोहना के बहाक मार देबे का तो फूट उट गया तो। अरे बेटवा, हरदम मारबे करब थोड़ के तोका। बता, बता तू। हम तो कहते बाबू, एक के झाड़ू लेता आवा बस। अरे झाड़ुए पुन्नई बा, अबे चले दो चार महीना हो। यार चला ले ले, झाड़ुओ ले ले भाई। हाँ, हाँ, कहते बाबू। हाँ। चद्दरिये न होए, बाद में धराया। पहले दुई चक्का गाड़ी निकलवा लेवा जाए का धनतेरस के दिन? ससुर के नाती, हियाँ होता गोहूँ चावल दुकान से तोके पैसे ना है ना, चली यहाँ गाड़ी ले ये। अरे बाबू, जैसे चद्दरिये धरब तो वैसे गाड़ियो निकल जात। अब देखा, हम अपने ताई ना कहत रहे, तोहरे ताई कहत रहे। अब देखा, कतो तोहका जाए आवे के होत, दिक्कत होत कि नहीं? हाँ, दिक्कत होत, हम मानते हैं। मान ले चद्दर ना छाओ, पानी बरसे त का पानी में रहबे कि अंदर रहबे? बतिया सही कहत है यार। बतिया हम गलत नहीं कहे। हाँ। हाँ, तोरे सुने में फेर रहा था। चला ठीक है बाबू, बहरहाल बजरिए चलबे करबे। हाँ, चलब वहीं। चला ठीक है, हम जाते गाड़ी मांग के ले आवे, तो चला जाए, आए। जा ठीक है, जा जल्दी आया। और हाँ, जल्दी जल्दी काम कर ले सब। अब की बाबू पाँच लड़ी खरीदब, घर के चारों कइती लगाउब। अब की ना आपे घर सबसे अलग दिखाई जाना गाँव। अबे लौंडे, का बा पाँच लड़ी? अरे बाबू, जौन लाइटिया लागत ना, झालर, झालर। हाँ, तो झालर कहा ना। हाँ। ठीक है, जा। ठीक है। अतई जल्दी आया। ठीक है। चढ़े में मजा आवत, लेकिन यार धोवे में बड़ा दिक्कत हो। अकेल धोई एक दिने हमरे भाईकरा का चढ़े के कह दे, बस धोवे के कभो नहीं। धोए लेत ही, दिवाली आवत के है। का हो टकलू भाई, भाई? का हाल है बतावा? सब ठीक ठाक है यार, बहुत गाड़ी वाड़ी धोवे में जुटा है राजू, कतो जवैया है का? नहीं। हाँ। धनतेरस आ गया, दिवाली ना। अच्छा, अच्छा। हम कहे धो ली भाई। नहीं, नहीं, कमवा सही करता है यार, गड़िया धोए रहे, लग जाए, सही रहे। का बा, कुछ कहता का? नहीं, नहीं, तोसी ना कहते, कहते भैया। हाँ। यार, धनतेरस है। हाँ। सोचत है ऐसा कौन चीज ले ली, जौन हमारे घर भर जाए। हम बताई? का हो? भूसा खरीद ले, भूसा। अरे यार, एकदम पगले है का? आ, तू है ढेर के घर भर, एकदम भर लेबा, घर भर जे ढेर के रहे। अरे यार, हमार कहे के मतलब है, कुछ ऐसा चीज बतावा, मतलब देखा, सब कहत हैं धनतेरस के दिन कोनो बर्तन लेके चाही, हैं, झाड़ू खरीदे के चाही, और ये सब खरीदे के चाही ना। हाँ। हम सोचत है अब की कुछ हट के लेई और ऐसा चीज ली जौन अपने गाँव में केहू के ना हो। तू ले ले थार। फिर वह छोटी बात कह दिया, थार का करब, रहते तनिन बड़ी। अरे उ नाय। तब? गाड़ी, गाड़ी चार चक्का। हे, उ वाली एकदम करियई? हाँ। यार, एक बात बताई, लेक तो ले ली यार, पर देखे में हमका जमत ना यार। अच्छा। हाँ, और कुछ बतावा, ऐसा चीज बताओ जौन अपने गाँव के ना हो, उहे खरीद ली हम। अपने गाँव में? हाँ। अरे यार, अपने गाँव में तो और सब कहिए है फिलहाल। तू ऐसा करा ना। हाँ। चम्मच खरीद ले, सब बात छोड़ा। फिर यार वह बात करे, कम कम औकात देख के बात करा करा हमार। हम चम्मच खरीदब, छोटी चीज? अरे यार, कोनो ऐसा चीज बतावा जौन गाँव में केउ ना होए, उहे खरीद ली। यार, गाँव में तो यार, उ ले ले तू। का, का? उठउआ इंजन। बैंग मार दवा, ये सब थोड़ी खरीदे लायक चीज है। तो यार, ये सब तो गाँव में ना है ना, सब कुछ समरसेबुल है। हाँ, तो अपने हियाँ तालाबो त ना बा। वो हो, तालाब में जाए लगा है ना, वहाँ मछली मारे हो। हाँ, तो अब ये सब हम करे क्या है, करे क्या? बस। यार, और सब तो गाँव में है ही है। औकात देख के बात करा हमार। वो तो हम जानते कितनी औकात ये था। यार, हम सोचत ही ना, हाँ। एक चीज ले ली अपने गाँव केउ ना, गाँव का वो अपने एरिया भरे में केउ ना आएंगे। यार, ऐसी कौन सी चीज है जो अपने एरिया में ना है ना? ना है बा राजू, सोचा, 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 दिमाग दौड़ावा। वो हर बरसा ना है ना अपने गाँव में। यार, तब रात तू पहुँचू ना पउबे, तो आज छोटा इंसान के छोटी सोच होत है, अब बड़ा इंसान है, बड़ी सोच रखबे करे। तो तोहिन बताए देना यार, बुझावत हा। अरे, हम कहत ही ना, हाँ। सोचत ही यार, एक हवाई जहाज ले ली। और जानता है, फिर यह सोची थी यार, लेक तो ले ली, बहुत बड़ी बात हमरे ताई थोड़ी है, पर यार, कौनी कहीं लई जाब। हियाँ देखत हा, मनई के दुआरे कहीं जौन आटे गोरू चला जात हैं, तो दिन भर चरचरावे करत हैं, उ तो हवाई जहाज रहे। सही कहा था यार। हाँ। तो यार, ओका आसमानवा में उड़ाया ना। अरे यार भैया, कब तक आसमानवा में उड़ाऊ यार? ओका खड़ी करे बिना जगह चाही। अब जकरे दुआरे कहीं लई जाब यार, देख के का मतलब रहे कि नहीं? अच्छा, हाँ, मतलब उतरे के होए तो भुइयां में उतरबे ना। तब? तब का लेबे यार, तोहिन बतावा ना। फिलहाल जात रहे बजारे, तहाँ गाड़ी चाहिए। अब भाई गाड़ी ना मिल पाए, तू मस्का हमका ना मारा ढेर के, ठीक है ना? अरे नहीं, मस्का ना मारते यार भैया, धोवत धोवत रहे कपड़वा, कहाँ बा, लावा पोंछ दी, लावा, लावा। पानी लेके आओ पहले, ओकरे बाद। हाँ, हाँ। ये तो मस्का मारा तू है, गाड़ी मांग। भैया हो। हाँ। गड़िया दे दा यार, 100 रुपया तेल डलावे के दे दा यार, फिर कबो होए लगे। ना हम गड़िया दे, ना 100 रुपया देबे कर तेल डलावे। का है, का हो? मतलब हमरे मथवा पे तोका पागल लिखा है का? देखात ना है ना, बाकी अंदर से होए बता ना सके। हाँ, हम धोवत है ना। यार। मिल ना पाए, ये जुगाड़ जिन लगावा। ये पुराना जुगाड़ है, ये करो नया हेरा नया। कौन नया हेरी यार, बहुत उम्मीद लगाए के यार, धनतेरस है यार, त्योहार एक दिन ना मना करा। अरे थमाहू, ये भी ना तो कहत है ना। धोवत है, धनतेरस आटे, पूजा पाठ करा बेके। दादी तो कहले, "चला फिर गंदी के लायक था।" नहीं, गंदी ना करब, ऐसे करा, लई जाई पूजो उजो, हमहिन कई लेबे के। हम कई लेब भैया, तू जा हियां से। 100 रुपया ना, ना तेल डलावे क्या, और लेत यहाँ हवाई जहाज। अब देखा भाई, इहे बात तो है ना नीक लागे। अब जौन आटे तोहका बता दीने, पूरे गाँव पीट देबे, लग जाए सबके नजर, हम खरीदी ना पाऊ। हाँ, ए, तू खरीदबा कहाँ करबा यार? तू तो इहाँ मस्का मारे आया, मस्का। मस्का ना, ई सब यार, हटा, बेकार है यार। सोचे चलते कामे अउबे, राजा जब कबो लाई लेब ना, बैठे भी ना तरसवाई देब। हाँ, हाँ, हम ना बैठब, ठीक है। हमार ये ठीक है, हमार ये धन्नो हमार ठीक है, नीक है। बतावा ले, टकलू गाड़ी देस मना कइ देहेन। राय दे, अगले साल गाड़ी खरीदब हम। का है? का बा यार भैया, भले तू हम कहीं मिल गया, तोहरे लगे जातो रहे यार। मार तो मार ससुर के नाती, अबे देखत रहना, चला जात बाटे, कहा था बोला लीन तो कहा था तोहरे लगे जात रहे। अरे नहीं भैया, थोड़ा दिमाग डिस्टर्ब हो गया है ना यार। कथक तोहार दिमाग डिस्टर्ब हो गया है? कुछ ना यार भैया, जानते हैं दिवाली आ गया है, धनतेरस है ना। हाँ। तो वह जात रहे यार, बाबू के लिया जो ना सामान लेवे कुछ। हाँ। गए यार, टकलू गाड़ी मांगे, मना कर देन, देन ना, बतावा त्योहार के दिन। अरे तो यार, गाड़ी घोड़ा आदमी लेहे बा त अपना बिना लेहे बा कि तोहरे बरे? अरे लेहे हैं अपने बिना, हम कहते मनई जब हारे गाड़े में केउ कामे ना आई है तो जौन आटे का करे बिना ओका लीने हैं अचार डाले बिना। हाँ भाई, ये बरे कि तोहका रोज हारे गाड़ पड़ा रहत ना, कतौ केउ खिया आलू मांगे चला जाबे, त कतौ केउ खिया टमाटर मांगे चला जाबे, तो तोहका रोज हारे गाड़ है, आदमी देत रहे। अब यार तू ये बोली बोलत है भाई, मजा ना आया। रहा दे, परेशान ना हो, अगले धनतेरस तक गाड़ी ले लेब हम। कबे ही बताओ। हाँ। हमरे घर में चोरी भय है। हाँ। कहीं ओहमा तो हाथ ना आए। दिमाग खराब है, कहता है। हम तो जौन करते हो, पर ई सब ना करीत भाई। हम बहुत जानला सोच में बैठा है, वो चोरी कैसे बा जानता है? कैसे भाई हो? यार, घरे केवाड़ा बंद है, और केवाड़ा के बाद कुंडी लगाए तालो बंद है। हाँ, तो देखे होबे ना, जौन ओकरे बगली पेचकस लगा रहत ना, ऊ खुला होई, नट, नट। यार, लेकिन ई बतावा। का हो? तू कहत हा पेंच खोल के। हाँ, हाँ। लेकिन पेंचिया खोलिहे तो यार, आवाज न होई यार। बिल्कुल ना होत राजू, ऐसे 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 डायक घुमाए जा बस। हाँ, लेकिन यार, ई बतावा। का हो? ओका यार, स्पेशल पेचकस वो होत होई। अरे भैया, एक नंबर के पेचकस होत, ऐसे लगाए दे, ऐसे ऐंठत जाबे ना, तनिका आवाज ना खुल जाए, हमरे लगे बाटे यार। अच्छा, एका मतलब चोरी तुहिन करे बाटू, हाँ? अरे नाही यार, हे। तुहिन करे यहाँ घर में चोरी हमरे? ना हे यार, तोहार गलतफहमी आटा यार। करे पेचकस, पेचकस तई लेहे बाटे, बताओ ता सारा ज्ञानो कैसे कैसे होए, का होए, एका मतलब तुहिन है चोर। नाही यार भैया, हमका गलत समझता, हम अपने गाँव में ना करी, बाकी बहरे करी थी। बताओ। हाँ, हाँ। जब बहरे करत ही, हाँ, तो गाँव में काहे नहीं कह सकते? कह सकत ही ते। ना कह सकी तो जानता है, गाँव पकड़ा जाब तो बहुत बेइज्जती होई, मारा ओरा जाब। अब बहरे चाहे मारे खाए के चला रहा, बढ़िया ही इसके जानी न पाई है। दिमाग लगावे के चाही सब चीज में ना। कहते भैया, का? सब कहते हैं धनतेरस के दिन सोने के सामान लिया, या ओथा के सामान लिया, हम तो कहते हैं। हाँ। सोने के सामान से कहूँ, सोना ओना त नहीं कहूँ लहा जाता है। अरे नहीं यार, हमार कहे के मतलब अब तकिया ले ली का यार? साले एकदम पगला है का? अरे यार, काहे पागल है बताओ तो, तकिया का सोवे के सामान न बा? अरे सोने के सामान, मतलब सोना, गोल्ड। अच्छा, ई मतलब यार, गोल्ड वाला। अच्छा, ई बताबे। हाँ। तई नाई करे यार चोरिया, त ई बताओ, तोहार कोनो गिरोह का आदमी तो ना यहाँ? नहीं, नहीं, सब ए समय बंद है, हम घूमत ही बस। हाँ, ना, हम एफआईआर करे जात ही भाई। जा, जा, कह जा, कोनो दिक्कत नहीं ना राजू। हाँ, ना तो फिर पिलाबत फिर हम ना जाने, फिर काका फिर वह हाथ गोड़ जोड़िहे, हम बता देते। अबे वो साफ साफ बता दे। नहीं भैया, देखा, दिवाली सबकी ना हम सुधर जाब, ई सब करब बंद कर देब। मतलब अबे दिवाली की चोरी करबे? अरे नहीं यार, ना करब। ये यार, हमार मेहरारू परेशान ही है यार। जा, जा, का करबे, होई गया, होई गया, एक दाएं का है, अब की ओका बढ़िया तनी ढंग से रख्या है। अरे, का ढंग से रखी बे? समनवा उमनवा। अरे, समनवा सब बचा बा। तब का होगा है? चिलमिया गंजवा। चिलम? हाँ यार। एकदम लंठा यहाँ का यार, हम सोचे और कुछ का। अब यार, जान ला लुकवा के धरे रही से उहै हमसे छोड़ के। हाँ। अब उ कहत यह कि जौना तुहिन हम हियाँ जहाँ रखे रहे, उठा लइ गया। हमरे ऊपर शंका करत यह यार। नहीं, शंका करना अच्छी बात है, बाकी मैं मिलके अभी समझा देता हूँ उनको। का ते समझेबे? अरे कि तू ही रखे यहाँ। के का समझेबे? झूठ बोलता है, हैं? साले चोरी ते ना करे, बता देबे, कहत ही हम। अरे यार भैया, हम चोर है, गजेड़ी नशेड़ी ना है। साले इतना देरी से हम का कहत ही? भाई काका के लगे जाते बताई सब बहन।